करत हियो, बैठियो। हाथ पाँव एकदम सब पहु पिरात है, एकदम टूटे जात है। नंद? हाँ, चई गे नंद छछवाल। छकई तो ले अबे भेजे, तने दिन रही। सब मारी लरिका बच्चन का सबन का बटोरी बटार के ले आई रहे। पिउन का नाश्ता द्या, पानी द्या, चाव द्या। और ओखे लरिका बच्चा के उठाई, कौनो हेन छिछियावत है, कौनो हुन छिछियावत है, कौनो हेन हगत है, कौनो हुन मूतत है। मैं जान ले समेटे समेटे अस जीव छकिगा। अरे अम्मा, मैं तोथे का बताऊं, वह नंद मोर याको तिकुना नहीं टारती रही, पानी में अंगुरी तक नहीं बुआरती रही, या तो जान ले। सुबेरे ते उनरी के महतारी बिटिया बस वह चपड़ चपड़ पंचायती करे में लाग जाती रहे। फिर कहूँ या मोहल्ले में छुछुआए जाए, कहूँ वा मोहल्ले में छुछुआए जाए, कामे ते कौनो लेना देना न रहे। सब काम मोरहे माथे मुड़े रहे। आई भाई, ये तो बहुते गजब रहे। अरे अब का बताऊं मैं तोथे अम्मा। अउ खाना वाना बना लीने का अम्मा? हाँ, बना लीन हूँ। तोरे बाबू का जाए कराए हारे कइती, तो कहे जल्दी बनाओ, तो बनावत हूँ। का बनावत है अम्मा? अरे रोटी बनावत हूँ, सब्जी वब्जी रहा है ना, तो वह रोटी और चटनी बाँट दीन हूँ, तो चटनी में खा लीन है। हल्ले लाग गे धनिया मिर्चा लहसुन मा। खाना ना बनाइए का आज? अम्मा, थोड़ा रुको, होल्ड में रहो। का आया? अरे मैं कहा तो बहिनी चई गे, तो का आज खाना ना बनाइए का? मैं ना बनाइयो, मैं थकी गई हूँ। मोर हाथ पाँव सब पिरात है, मूड़ पिरात है। काहे के मारे पिरात है? तुम्हार बहिनी छका लिहस काम कराए कराए, मैं थकी गई हूँ एक मारे। आज मैं खाना वाना ना बनाइयो, जा, जाके बना लिया, महूँ का दुई ठई बना ली हूँ। फिर लगा लीनस फोन, धरू फोन, बाद में फोन ऑन करेस। उनर खटोली बस फोने में लाग जाती दिन भर। का समस्या है तुम्हारे? मैं यह देखियो कि जब जब मैं अपनी अम्मा का फोन मिलाऊं, तो वहाँ का जाने कौन चुन्ना काटत है कि यही दरे आके बहुरी भूंजे लागत है। कौनी बात है तोरे लगे? वही सुबेरे ते शाम तक खाना खायो, पानी पियो, का बनायो, का खायो, दिन भर तो बतात हिया। खाना बना दे, फिर बता छकू। मैं जब कह दीनो आज खाना न बनाई हूँ मैं, बारी मेहरिया लदी बैठी, अब बैठे बैठे मोहे मा बिल्कुल पट दैया जबान देती कि खाना न बनाई हूँ। ऐसी मेहरिया मिल जात मनई का करे। लड़िकवा कहत है भूखा हूँ, भूखा हूँ, बना दे, आ एक एक जीव नहीं रेंगत आए। अम्मा, मोर हाथ पाँव बहुत पिरात हैं आज, एक मैं आज न बनाई हूँ खाना। हाँ तू बैठ, तोर हाथ पाँव चुए जात हैं। पहाड़ उठा के लाई है तो पिरइहैं न का? न बनाओ तू खाना, मैं बनाई हूँ अपने लड़िका का। अबे मैं इतनी नहीं बूढ़ हुई गई हूँ, बना दे हूँ ओके खाए भर का, तू बैठ। धन्य है ऐसी मेहरिया, का कहूँ। मिल गे तुमका तसल्ली, सुना गई बातें, मिल गे शांति। बनौती है भाई खाना, जा खा के पसर रहा जाए। इतने कहते काम है तुम्हारे लगे। हाँ तो तू कौन हर जोतत रहत हिया? हर जोते ते कम है का? सुबेरे ते शाम तक नाचत हुई जात है। ऐसे मोरे लगे ते टरी ही जा तुम। तुम्हारा रूप नहीं देखना चाहती हूँ मैं। बउआ, ले खा ले। देख तो मोर लड़िका सुबेरे ते भूखान, आ या मेहरिया टरकी ना। ले तू खा ले। ले तू बैठ के खा, तब तक मैं जात ही रोटी सेंक लेऊँ, रोटी और चाहे खो तो बताए। बारी मोरी अम्मा, इतनी जल्दी बना के ले आई। यही के मारे कहत है महतारी के जगह कोऊ नहीं ले सकत आए। बेचारा मोर लड़िका। बाबू, ए बाबू, ले खा ले, खा ले बाबू। देख अम्मा बना लाही बिल्कुल, तुमका बनवाहूँ का न परा। अन्ने गुस्साती रहती हवा, ले खा ले बाबू। दहिजार, ले बाबू, या ले बाबू, हरामखोर कहूँ क्या। मैं परेशान हुई के लायूं कि मोर लड़िका भूखा है, बना देऊं, खा ले। या दहिजार खुद नहीं खात, बाबू का खवावत है। कहत है, "बाबू, मैं बनवा लीन हूँ खाना, तुमका बनावे का न परी।" नास पीटा। अरे अम्मा, मैं ऐसे ना देत हूँ, या कहत थी कि मोखा द्या खाए का, मोखा द्या, एके मैं देत हूँ। मैं कबे कहा हूँ कि मोखा द्या खाए का? कहा नहीं आई, झूठी बतात हिया। अम्मा, या कहत है, सबे झूठी है बोलत ही। हरामजादे, चुपा जा, मैं सब सुनती रही हूँ कि कहा हिस कि नहीं कहिस। तू खुद उलरा बैठ रहा खवावे का बाबू के। लेहे जात हूँ, खाएसु खूब, तू खाएसु तोर बाबू खूब खाई। अरे अम्मा, अम्मा, दई दे, दई दे, मोखा भूख लागी। अब मैं एथे पूछबे न करियो, ना खा दे, हाँ, खाए चाहे पई रहे। अम्मा हो, अम्मा, अम्मा, दई दे, अम्मा। अब नास कटऊ द्याबे करब, लड़िका हू तो खाए के तो द्याबे करब। ले पेलू और अपने बाबू का पिलाओ। का करे बताओ, अपने लड़िका में जब खोट हो तो दूसरे का का कहा जाए। बड़ी मजा आई हुई तोखा ना? अरे को आए कूटा का भाई, गद्द गद्द के आवाज आई। तोर भाई। ज्यादा मोरे सामने ही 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 ना करू, तोरे चक्करे माए मार खावा हूँ मैं। कह मैं तुमते कहते हूँ, कि बाबू बाबा बोलावा। जानत नहीं हो का कि तुम्हरी अम्मा के कान फराकत? देख सुन के बोलावा चाही ना। तू अब मोथे बात न करू, आ नहीं तो वह डंडा लई के तोरे गद गद धर द्याहूँ। बाबू।